अब हम नाहीं बचब। अगर हम जाने होइत कि इतना पिरात है लड़का बच्चा होए के में, तो हम नाहीं पैदा वैदा करित सासू अम्मा। बहुत पिरात है। आहा हा मरेन, अरे दादा मरेन, बचाओ। अरे हमार छोटकी पतोहिया, तनिका सबर रखो बच्चा, सबके दुख पीरा होत है, लड़का बच्चा होए में सबके होत है बच्चा। का करी, का करी, का जानी कहाँ चिथरुआ गइल। चिथरुआ से कहे रहे भिन्नहवे, फोन किहे रहेन कि जल्दी से एम्बुलेंसवा लइके आओ, एम्बुलेंसवा आवत अत्ते घरा तुहें बैठाए दिए होइत, लइके चलित अस्पतालवा में, अस्पतालवा में तुहें भर्ती कराए देइत, लेकिन एम्बुलेंस आवा, कान कहाँ दहिजरा पूत मरत है, कान कहाँ मरत है बच्चा, तोहार दर्दिया हमरे नाई बर्दाश्त होत है। का करी बच्चा? अरे बाप, हमार पतोहिया इतना पीड़ित ही, का जानी कहाँ एम्बुलेंस हवा पहुँचा है अबहीं। हाँ? अरे सासू अम्मा, पेटवा बहुत कस के पिरात है, बतिया नाई बर्दाश्त होत है कौनो चीज। अरे सासू अम्मा, बहुत पिरात है पेटवा। अरे सासू अम्मा, मरेन, करिहैया पेटवा लइके बहुत पिरात है। अरे दादा हो, अरे दादा, हम नाई जानत रहेन कि इहे मेर पिरात है। के जाने कहाँ ललकी दखिनहिया ही, का जाने कहाँ बड़की जिज्जी ही दादा, नाई देखात ही दुआरिया पे आज। तनी भर सहारा दिए खत्तिन दादा। अरे बाप, सासू अम्मा, मरेन, अब नाई बचब। का भे सासू अम्मा, आज चिथरू बहू का कुछ तकलीफ है बाटे का? देखी तो बड़ी मंधंध खड़ी है, पकड़ के खड़ी है यू। का बात है, कुछ ज्यादा सीरियस है तबीयत है इनके? अरे हमार मोटकी पतोहिया, आई गयू दादा, आई गयू दादा, तनी भर सहारा होइ गया। कब्बे नाई एम्बुलेंस हवा के लगा फोनवा किहे रहे, लेकिन एम्बुलेंस हवा अबहीं नाई आवत है का भगवती गाड़ी। का जानी कहाँ है दादा, हमार पतोहिया यहाँ चिल्लात ही, अफनात ही, हमरे बर्दाश्त नाई होत है। हमार पतोहिया के बड़ा पीरा बाटे, बड़ा पीरा बाटे बहिनी, अब बर्दाश्त नाई होत है, कुछ नाई नीक लागत है। आई गई, तनी भर सहारा होइ गया, अकेले यहीं परेशान रहेन हम। अरे बड़की जिज्जी, अब नाई बचब। अरे बड़की जिज्जी, करिहैया पेटवा लइके बहुत पिरात है जिज्जी। हम नाई जानत रहेन दादा, हम नाई जानत रहेन कि इतना हमार पेटवा पिराई। नहीं हम लड़का बच्चा का खरीदबे कहूँ से ले आवे, लेकिन हम पैदा नाई करी जिज्जी, जाइत हूँ अनाथ आश्रम से ले आइत। अरे बहुत पिरात है, मर जाब। अरे बचब नाई जिज्जी। अरे चिथरू के अम्मा, आओ, परेशान होए के कौनो बात नाई है। अब थोड़े देर में भगवान अच्छे अच्छे मनई कइ दिहैं। अब हमरे गदियाला होइ जाई, खेलावा जाई, मर मिठाई गाँव भर में बाँटा जाई। जिज्जी हो, कौन टेंशन है? आज हमरे चिथरू के अइहैं गिरपरन, गिरपरन अइहैं। चलो जल्दी से, चलो जल्दी से लइके। अब भगवान का नाम लिया जात है चिथरू बहू, भगवान का मरे वरे नाई कहा जात है। और एक ठो चलो कुछ गाओ, अब देखा दुख पीरा कान कहाँ जाई, कैसे हमरन के देखा 12 12 ठो हैं, ऐसे थोड़ी ना रहत है, ऐसे थोड़ी ना होत है हो चिथरू बहू, हमरन के 12 12 लड़के भए हैं, अब ऐसे होइ गए हैं आराम से, कौनो परेशानी नाई भए है। फिर तनिका तोहरे आइ गए दोनों जनी, हम्मा तनी भर आराम मिले गए। बड़ी घबराहट होत रहल, बड़ी घबराहट होत रहल। अब यह जाई का सुकून मिला है रे, जहाँ हमार दखिनहिया रही, तहाँ भला नाई सुकून मिली। अरे जीजी, अरे सासू अम्मा, हमरे इतना पेटवा पिरात बाटे कि हमरे कौनो गाना नाई सूझत बाटे, कुछ नाई सूझत बा। अरे मुअली ए माई मुअली, अरे मुअली ए माई मुअली, करिहैया के पिरवा मुअली, अरे मुअली ए माई मुअली, करिहैया के पिरवा मुअली। एक लीची, दुई लीची, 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 पेट में गदियाला बोले चाची, चाची। एक लीची, दुई लीची, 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 पेट में गदियाला बोले चाची, चाची। अरे मुअली ए दादा मुअली, अरे करिहैया के पिरवा मैं मुअली, अब ऐसन करम नहीं करबे, अब सोठे सोठौरा नहीं खाबे। अरे मुअली ए माई मुअली, अरे दादा हो, बहुत कस के पिरात है सासू अम्मा। आ मर गए रे दादा हो, आय रे बाप, अरे दादा हो, हम नाई जानत रहेन दादा कि अरे दादा का बताई। तो भैया बहिनी बाबू लोग, अगर जिज्जी कॉमेडी वीडियो पसंद आई हुई तो चैनल के लाइक और सब्सक्राइब और कमेंट कइके जरूर बताओ कि हमार कॉमेडी वीडियो आप लोगन के कैसन लागत। तो प्लीज भैया, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर कर दिया करी और कमेंट तो बिल्कुल ना भूला जाए, जरूर करा जाए।